ए हे ललका जिज्जी हो, देखा दादा, का लाल लाल का फरा है, आ चली देखा जाए तो। कहाँ बहिनी बने, हम नाई देखेन, तू देख लिहू। अरे अगवा तकतिउ नाई दादा, का जनी का बगलिया ताकत ही, कहित अगवा ताके के तो बगलिया ताकत ही। अरे ददई रे ददई, हो देखो, ई तो जवन लाल लाल पाक पाक जंगल जिलेबी भा है बड़की जिज्जी के। अहे बहिनी, बड़ा नीक लागत हो, मीठ मीठ। अहे जिज्जी, अरे राम हो, हमरे तो मुँह में पानी आवत है ददई। अरे हम तो छोट के रहन दादा, बहुत खात रहन, बहुत खात रहन। अबहीं तक नीक लागत है। अरे उ तो ठीक है, लेकिन सैतिया देखी तो बड़की जिज्जी बोरिया में भर के, अरे वही हाईवा किनरवा बैठती हो, अब कहत रही 20-25 रुपया पौवा बहिनी। हे देखो, अपने गाँव वाले लेते नाही ना, शहर वाले जनते नाही। अब देखिए टूट पड़थिन हो, अब कहती बोरा भर ले जाए तो लक्का से बिकाई जात है। अरे जिज्जी, तब जानिउ नाई। अरे जनतिउ नाई, अपने देहातवा में सब जानत है। आ शहरवा में मनई कवन जनिहैं कि कवन चीज हुआ। अरे वो चिखहिम चिखहिम खरीद लिया थीन, तब बिक जात है। अहे जिज्जी, लाठ तोरे चीखी तो दादा। अरे हमार तो जियरा मानत नाई बा, इतना पाक पाक देख कर। और यह ले एक लौची तूर लिहन, आ ला चीख का देखी मीठा है कि खाली देखई में सुन्नर देखात है। आह, तो महकत है बड़ा बढ़िया दादा। ये दादा रे, तो बहुत बढ़िया महकत है। ये ला खाई तो। नम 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 नम। आहा, तो बड़ा मीठ है। अहे ललका जिज्जी, अरे तुहू तनी चीख के देखाओ। अरे लइका थोड़ा का तुहू चीखो, देखो दादा मीठ है। अरे एकदम साफा है, जुठाए नाई है। अरे नाही दादा, ये मुँह के लगाए खात हो, अब कहत हो जुठारे नाई है ना। अरे जब पेड़े तरे खड़ी है तब कौन बा? अब हम तूरी था तब चीखी था। और नहीं हम तूर के इकट्ठा घरे बैठ के नकुल के तब खाब। मर छिलको सही खींचे हो जान पता ये राम हो दिया खे नाई है। हलियो टार दिहन दादा, मारे इतना रिसी पर गई, नाई जानत रहन चिखते, तनी घरे में तन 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 करे लगबो। अरे वो बात नाई है, अब तू वही खात हो, वही मुँह लगाए, अब कहत हो जा चीखो, मने तब झूठ है कि फर्च है, हाँ? अरे जीजी तो नकुल का खाना कि मने हुआ, ओका पूरा मुँह में डारे रहन। अच्छा झगड़ा ना करो, और तोरे का तोले नाई बाजी हमर का जीजी ना, तब जन ले जाओ चीखो नीक का चीखो, हम तो चीख ही लिया है। हई लिया झवा ना चाय तूर लिहन, और लाई चला, अब जवन बढ़िया बढ़िया देख देख तूरे ना गुरछान गुरछान एकदम छीमी, और लाई चली था बढ़िया घरे निकल के, तब बढ़िया खाब। हे ललका जिज्जी, अरे वही में से हमहू का आधा चाहिए। अरे काहे आधा दी, काहे आधा दी? हमरा दे अपने माई का आधा आधा। हम लइके जाए थे पूरा हुआ, लइके जाब हम झउआ। काहे ना लइके आए हो झउआ? अहे जिज्जी हो, देखो मने हमही बलाक लाए, अब हमही के नाई दी हैं। अरे हम तूर का लइके जाई था, आपन चाहे जम्हा मन का तम्हा लइके जाई। अहे जिज्जी, अरे कही था, दई दी आधा ना, अब तब ना समझाऊ तो मार कर लिया। ये ना देखो दादा नहीं के मारे आत हवा, मारा तो। लियो, लियो। वो देखो मने हमें बना के लेके आए हैं। अब कुलिया है ना लेके जाती हैं जंगल जिलेबी है। अरे बरवा छोड़ रे भतार काटरी, छोड़ भरवा ददाई। कहीं का बरवा नेवाए है। मने तू नहीं जानत रहो जाती तो झउआ लेके चली आई। हाँ? हम ना दे अपने माई का, बरवा हमार छोड़ दे कर ले में। आज मारा बल भर, आ चाहे जंगल जलेबिया खाई मिले चाहे ना मिले। ई तो भाई हमरे पेड़वा के तरा कैसे बोले चाफर हुआ से चली देखी तो। अरे छोड़ दे रे दखिनहिया, छोड़ दे ददई, मार डारा थी। अरे ददई, इनके तो जन का देखो हो, देखो राम रे। एक झउआ कुल तूर के धरे हई, और ऊपर से झगड़ा करत ही, ये मोरी महीनी हो। अहे ललका दखिना हे, तनी हरिया ताकता, मने होत देखा सुलगइबो की, औ के झगड़ा करत ही? औ ई बताओ मने पियन हमार, जंगल जिलेबी हमार, औ तोरे सब के झगड़ा करत हुआ, के झगड़ा करत हो? देखो बड़की जिज्जी देखो, आन तुरत रही है कहन है, कहे ना कि बड़की जिज्जी से कह दियब कि उनके माई का जंगल जिलेबी तुरत रही हूँ। अहो देखो हमें मार बैठी, देखो बड़की जिज्जी। अरे जिज्जी दादा, अरे झूठ ना बोलते तो नीक रहत ददाई। अरे काहे झूठ बोलत हो? अरे बड़की जिज्जी जानी नाई ददाई, यही तू ही है तोहरे माई का एक झउआ जंगल जिलेबिया। और कहे ना चलो हम बड़की जिज्जी से कहबे, और वही ताई बहनिया मारे लागी हैं। अरे उ तो हमरा देखाते बा के मार लई गए। मने मारे अच्छा खेन का एकदम बैंड कई दिहु, मार कई खा कई दिहु, अब कहा थी ये मारी है। देखियो बड़की जिज्जी देखियो, मने मारी से तना करिया नाई पाई था दादा। यही तूरत रही तोहरे मइका जंगल जिलेबिया, तो हम कहेन दादा ना तूरो, वही पे लागी मारे। हे ललका, तू बगलिया आ तनी तो, बगलिया आवा दे, हम वनसे मिले देते तब बताई था। काहे से तूरिस है दखिनैया, काहे से तूरिस हमरे मइका जंगल जिलेबिया? अब ऊपर से लड़की मरबो किहिस। अरे जिज्जी का बताई दादा, अरे विश्वास तो नाई मानत हू दादा, हम नाई कही था ललका तूरी है, तब नाई तोरे विश्वास होत बा। अरे जिज्जी तू अखिया देख लो दादा, अखिया से अपने देख लो के मारि गा, के नाई मारि गा है। अरे हमरे खूब देखात है, खूब देखात बा हमरे के तूरिस है और के मारिस है। बहुत तहार हाथ बड़ा है हो, बहुत बड़ा है। जब हो तबे तुम मार लेती हो, हो देखो मने, पेड़ हमार, फल हमार, अइया केस मारी हवा का? अरे और बड़की जिज्जी, और दुइ ठो हींच के दियो दादा, हमार जरा आनंद होत बा, और दुइ ठो हींच के दियो। अरे बड़की जिज्जी छोड़ दियो, छोड़ दियो दादा, छोड़ दियो, मुड़िया उड़िया तूर डारू दादा एकदम से, छोड़ दियो ई कही था। अरे यार, के सब बात ही झगड़ा करन दादा, अलाव धैले मुहूर्त 9 2 11 हो जाई, और कह दे जब कुछ कहिए तो कह दे तारे घरा लइके गए हैं। अरे बड़की जिज्जी, लाओ तहार गोड़वा धैले दादा, लाओ तहार गोड़वा धैले, अब ना मारब। अरे छोड़ दे जिज्जी हमार। वाह लइका ना घिगे, ना घिगे दादा, लइ गई ललका ददाई, मारी हम्मे दादा, तुहू मारियो लइ गए जंगल जलेबिया कुल। मने ललका ये खड़ी बाटी, तू हमें चूतिया बनात हुआ, चूतिया बनावत हूँ। अरे जिज्जी बगलिया ताक के देखो दादा, ताको बगलिया। वह देखो दादा, लई गए उठाई के मारे में एका भीड़े लइके गए। चली थब्बा उनके घरे बताई थे, चली थब्बा उनके घरे। और तू ना भाग के, भाग के जाओ अपने घरे और देखाए ना परुआ चुआ दादा, इनसे पेड़ तरे हमरे। अरे दादा हो, तू डारी मुड़िया चढ़ ली, मुड़िया हमार भी ऊँची गए, अब का करी? देखो भैया, वो बहिनी देखो, के तूरिस है? हम तूरन की ललका तूरिन है? अरे आपो सब कमेंट कइके बतावा जाई, के तूरे रहा दादा? तूरिस के, और लइगा के, और मार खाइस के? अरे रमा हो। चली थे वो बहिनी, हम अपने घरे चली, पट्टी वट्टी कराए दे दई, लगाए गई अपन मरहम मरहम। ये राम हो, जितना खाए ना इतना तो मार दीस मोटकनी ददई। एक किया कुल पर जा, कुल किया पर का गिर जाए ददई, एकरे जंगल जिलेबी मा। तो चलिए अपने घरे हम आऊ, मैं वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद। हरे रमा हो।